गिन गिन दिनवा कटत नइखे, मनसेधुआ के नौकरी छुटत नइखे, मनसेधुआ के नौकरी छुटत नइखे। गिन गिन दिनवा कटत नइखे, मनसेधुआ के नौकरी छुटत नइखे, मनसेधुआ के नौकरी छुटत नइखे। भैया बहिनी, देखो, यही देखेन है, फोन आवा है भिनोखवै, भिनोखै भिनोखे फोन आवा है कि दखिनाही के भैया के हालत बहुत गंभीर, बहुत सीरियस है, नाई है आई के सभे पचन देख लियो। तवन दहिजरी पूती गवा नौकरी पे। बताओ बाबू भैया, तोहरे ही पचन बताए दियो, एक दिन नाई कमाई तो ओकर खर्चा नाई चली? लेकिन नाई माना, केहू के दुख दुखवास नाई समझत है ई मर्द, कि समझ लिया। दहिजरी पूते खाली नट्टी प लात धई के खड़ा हुए के मन कहत है, और कुछो नाई। हे मोटकनी, मोटकनी, तै आपन जबनिया संभार के निकर। मने ऐसे हमरे बेटउआ कहबे रे भतार काटी के बिटिया दलिद्दरिनिया, दलिद्दरे घर के आए पहुँच गई हिस, काव कदर तै जानत हिस? हाँ, बताओ हम्मै, जात हिस ओकरे भैया के देखे कि हमरे लड़िकवा के टूटत सरापत हिस। मने भगवान कहूँ बिटवर लिहिन हमरे लड़िकवा के, तब तै हमरे कामे अइबे रे भतार काटी। देख लियो, देख लियो बाबू भैया, तोहरे ही पचन देखो, कैसे जैसे धाने के लावा चिटिक गई, जोन्हरी के लावा तो फेल है, यह भतारी काटी के आगे। अरे बच्चा, ई तोहरे पचन कहाँ सुबेरवे चल दिही हो? अरे पपटाहे बाबू, नाई जानत हौ, दखिनहिया के भैया के तबियत ज्यादा सीरियस है, त उहे फोन आए रहा भिनोखवै, त हम कहे नाई है जाई तनी भेटाए आई, देखो का हुअत है, का नाई हुअत है, के ऊपर वाले के महिमा टारी पाई। हाँ, हाँ, दाव, दाव, कौनो बात नाई है। का करी, कपड़वा नाई पहिरे हम, नहीं तो अब्बे हमहू चला चलिते। अरे सुखे बेटवा कहाँ रहि गए? वनके तो कौनो पतई लता नाई रहत है कि कहूँ आवे जाए के चाही। खाली घर ही मा घुसरा बैठा रहत हैं, कहूँ तासो पत्ती फेंटे नाई जात हैं, कहूँ दारुओ गांजा पिए नाई जात हैं। बताओ मोटका दुलहिन, काहे नाई बतावत हियू? अरे पपटाहे बाबा, उ दहिजरी के पुतवा के नतिया गवा, गवा कमाए पैसा। मने बताओ, भिनोखवे भिनोखे फोन आवा है, लेकिन वका नाई सोचिस है, गवा है पैसा कमाए। बिहान पैसा कमाए के लइके आई तब बिल्डिंग खड़ा करी, बिल्डिंग। जाई तहन हम, नहीं तो कहूँ टपक जइहें उनके भैया, तो हम देखहू के नाई पाई, बोलहू बतुआए के नाई पाइबे। ठीक है, ठीक है, जाओ तोहरे पचन, अब हमहू पहुँचित हन। अरे मोरी भैया, कहाँ छोड़ि के भाग्यो रे भैया? आहा। अरे हमरी भैया, कहाँ छोड़ि के भाग्यो रे भैया? आहा। ना रोव रे मोटकी, का करबे, का करबे बताओ मने, जे यही पृथ्विया पे आवा है वन्हे रोक पइबे? जाओ का करबो, देख सुनि आवो आपन, माटी वाटी दई आयो। अरे बड़की जीजी, ई कहाँ जात हियो दादा? आय, कहाँ जात हियो? हम्मे बतइबे नाई किहियो। हमहू के बताओ तनी। आओ चलो घरा में पानी धानी पी लियो तब जाओ। अरे बहिनी ललिका, पानी धानी पिए के नाई टाइम है दादा, नाई टाइम है। आहा, हमार तो करेजवा फाटा जात है, जैसे ही जान परत है कि केहू लइके गड़ासी फारत है। आहा। काव भवा जीजी? आय काव भवा? अरे हमरी ललका बहिनी, जवन दखिनाही के भयवा रहा नाई, दिनौ रतिया दरुइया पियत रहा, अचानक मौतिया आई गवा, चला गवा बहिनी, चला गवा। भिनोखवे भिनोखे फोन आवा है, वहाँ से भागेन है लइके गठरिया, कि गठरिया धरे में बाझब तब ज्यादा टाइम लागी, यही के नाता जवन रहा तवन लइके भागेन है हमहू बूढ़ा। हे जीजी, काहे नाई, चलो हमहू चली, तनी देखि आई पलकिया भर। आखिर का करे क है, मनइन से कबो नाई भेंट होत है। कम से कम अंतिम संस्कार में हमरे पहुँच जाबे त केतना बढ़िया रही जीजी, केतना बढ़िया रही। आज नाई तो काल हमरो पचन का जाए के परी, लेकिन जे जियत है तेकर देखो कवन हलिया है। जे चला गए ते तो चला गए, अपन आराम से रहत है, करत है, खात है, वही किया दिया खाई जाते है जीजी। तनी जल्दी परगवा बढ़ाओ ललका बहिनी, तनी जल्दी परगवा बढ़ाओ, देर ना करो दादा, देर ना करो। हाँ ललका दुलहिन, जल्दी जल्दी परगवा बढ़ाओ ताकि हमरा मुँहा देख लिया दादा, नहीं तो छटपटाई के रही जावा जाई, हमरे पचन पहुँची नहीं पावा जाई उनके मोहरवा पे। हाँ। आ जाए रहो जीजी, कौनो बात होइ जाती है तो जैसे जान पड़त है कि गोड़वा मा टेंगारी मार उठा है, जल्दी गोड़वा नहीं चलत है। भौजी हो, या दखिनाही भौजी, निकरो घरा महकी दादा। या बाबू, मझिला, मझिला रे, ए मझिला, कहाँ छोड़ के भाग्यो बच्चा, कहाँ छोड़ के भाग्यो हमरन के? मझिलकू, या मझिलकू, अखिया खोल दिया, आखिर हमरन के कवन हलिया हुई कि हजार पैसवा कमाई के लइके आई। या जीजी, बड़की जीजी हो, दखिनाही जीजी तो जैसे ठकमारिन होइ गई बपई, उनके एक बून असिया नाई गिरत है कि एक बून असिया गिर जाए। ललका बहिनी, ऐसे करेजवा पाथर कइ दियत हैं कि एक्कौ बुनी आंसू या ना गिरे, एक्कौ बुनी गिर जाई तो घड़ा भर जाई। यही के नाते करेजवा पाथर कइ दियत हैं, पाथर कइ के भुलवाइ दियत हैं। अपन बिटवर लइ जात हैं, जैसे कहे कि कथरी गंतरा समेट लियो, वही मेर के समेट लइ जात हैं। यह लेहड़वन महकी काव किहा जाई, बताओ ले हाल अचानक। आय, अभी कलिया हंसत रहे, "दीदी हई बतिया, दीदी हऊ बतिया, हम नाई है बेटवा के बियाहवा करबा त सब पचन के बलाइबा, सभे पचन चली आयो।" आज देखो हमरे पचन के छोड़ के भाग गए अपना पतलवा में। कौने इलाकवा में जइहें रहिहें, वहीं जइहें, अब जंगलवा में अकेले घरा बनाइ लीहें। ना रोवो बसंती बहिनी, ना रोवो, सबर करो दादा, का करबो। अरे बहिनी, केकरे बल पे सबर करी, केहू एक्कौ फुटी कौड़िया नाही दीहे। उहे भैया के सहरवा रहत भौजी, चोरी लुका दियत रही। हाँ, अब हमरा स्कूलिया छूटा रे भौजी। का करबो बहिनी, का करबो? हैं? ई तो ऊपर वाले क हाथ है, वनही दिहिन हैं, वनही मारत हैं, वनही जियावत हैं, भला रोक पइबो? हैं? हमरे तोहरे पचन के एक ना एक दिन जाए के परी, चाहे आज जावा जाई, चाहे काल। जहिया टिकट कट जाई, बलावा होइ जाई, वह दिन तो जाही के परी। अब का करबो, हंसी खुशी से उनके विदाई करव, अपन जाए जैसे गए हैं वैसे अपन मन के दूध भात कब्बो ना कम हुए, ना कब्बो घटंती आवे। इहे दुआ मांगो बहिनी ऊपर वाले से। और हाँ बहिनी, देखो एक्कौ बून आस गिरायो ना। भिनोखवा से तोहरे पचन आस गिरावत हियो। जब से हम सुनेन है तब से हमरे छटपटी न था है, छटपटी न था है। तोहरे पचन केतना आस गिराई गई दादा, एतना आस न गिराओ बच्चा, नाई गिरावे के चाही, नहीं तो भगवान खिया वहू के हिसाब हुअत है। अरे हमरी रजवा, छोड़ी के भाग्यो रे रजवा। अरे हमरी रजवा, छोड़ी के भाग्यो रे रजवा। अरे हमरी रजवा, छोड़ी के भाग्यो रे रजवा। का पगलान हिउ दखिनाही जीजी, का पगलान हिउ? काहे आखिर उनके घड़ा भरे दियत हिउ? कम से कम पनिया पिए खातिर कुछ रहाई दियो दादा। कहाँ गए सभे? लइ जाए, नहुआवे धोआवे, आपन जवन काम क्रिया करे के होए, जवन आपन करें, नहीं तो यही सभे देख देख बेआकुल होइ जइहें। वह तो चले गए, वनही सथवा सबका जाए के परी। हैं? कहाँ गया है सभे? कवना बिरिछिया ए चिरई खोतवा लगवलू, कवना बिरिछिया ए चिरई खोतवा लगवलू, जाके बसेलू कवना देश में, जाके बसेलू कवना देश में। ना रोओ दखिनाही बहिनी, ना रोओ। का एकदम से तू कचुआए दिहे हू? पकड़ ले जाओ हो ललका, लइके जाओ इन्हें घरा में पकड़ के, नहीं तो ऐसे ही व्याकुल होइ जइहें, यहीं पागल होइ जइहें तो चल के अस्पताल में भर्ती करे के परी। लइके जाओ अहिलंगिया पकड़ के। देख रे बाबू भैया, तोहरहू पचन दखिनहा के भैया आज चल बसे हैं, उनके अंतिम संस्कार में हमरो सब पचन पहुँच गएन है। अपन तोहरो पचन आए के माटी दे दिहो, भुलायो ना भैया लोग। कमेंट में अपन माटी के ओपे भेज देबो तो हमरे कबूल कर लेबै। ठीक है बाबू भैया।